कैसे खुटिया लमकी घुसाया मोरे बाबू, मोरे बाबू। यार, सरऊ मजाक करे की आदत ना है, आय? ये वो सड़ुआ ले, गेहूं काटया आज कटता काइन घोसड़ुआ ले, तोन्हन का नौटंकी बाने है। ए कक्का, बाऊ, अब ये सेवा करे के लाभ उठाए ले, मीज दबाए देता नहीं, महारानी सोई है। भोसड़ी वाले भी देखा, सारे तोहरी के नहीं हमने मेहर अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। और ई साला, इन्हें कहे रहे बुजराऊ कहे के कि दुनिया के गेहूं काटा तो चल के गेहूं काट, हम भैंस गोरू कई के आवत है और यहाँ सुता है। अरे राम रे राम, बुजराऊ कहे तो है बतावत है। कौन है रे? कौन है रे? कौन हो? कौन हो सार? कौन हो? ए, यार देखा तोहर बाप है भोसड़ा वाले। तरी देखा, भगवान का हाथ चढ़ के आइ गए। तोहरे घाम ना लागत हो जौन यहाँ उल्टा है, हाँ? यार बाबू सोवे ना देता है यार हमका। ए, उठ, जरा सोई है। करे, रतिया भर का करत रे? आय, रात भर जब देखो, सारे पता नहीं का बतियावत रहत हैं और दिन में सुती हैं। अरे, दुनिया के आदमी गेहूं काटत हैं और तै यही का करत है? अब तू का करबे ना करबे त? चल तहू काट, हमहू चलत हई। चल तुरंत उठ। एक नींद और मारे बस। एक नींद और ना मारे का। तुरंत उठ चल फट से। अरे बाऊ, अरे, अरे भैया रे, पेट पिरात हम आवत है, हक आवत है। अरे सारा तू हगही बिना टूटा है, हगही ना चल। हम अपने गाड़ी हगब, तोहरे गाड़ी हगब। और ये सारे जो हथिया, रुक सारे, यहाँ आओ, यहाँ आओ। ई बता देत है, सारा मैया, मैया जिन करा। आवत की ना, चाय नाश्ता पानी कुल लेके आए, समझे? ठीक बाबू, ठीक हाँ, बा। तुरंत, हाँ, जो। तुरंत। पागल सारे, हगई बिना टूटा है। ए टनटनमा, टनटनमा। अरे का हो भैया? अरे तैके कहे रहे कि ओके जगाए के ले चले तई गेहुआ काटे। हम भैंस गोरू कई के आवत है, तो तै का करत रहे, करे? अरे तोहार खुदई नहीं पता रहत कहाँ चला जात है। वही हम ये हंसियो, हंसियो तनी तैयार करत रहे, ले चली उठाई गेहुआ हाँ, कटवाई चल ले। दे, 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 चल, चल आए उ भोसड़ी वाला कुल्ला करेगा, चल, चल। का कहत है, ई 10 बजे कवन कुल्ला कई जात है? अरे, तो उहे तो जनते ना है, पागल सारे के। आवा, उ आए कुल्ला कई के आवा, हम तू चली तब तक काटी। दुनिया कटा जाता, हमारा ही सारवा बाकी रह गया हो काटे के। अरे, ई कुल तोहरा ही मन के बढ़ाऊ बा। अरे, हमारा ही मन के का आवा। अरे बाप रे जी। हे, उठा यार, तू तो हमहू ज्यादा सोवत करहु तू। हाँ, कहाँ हमही सोवत करे, तोहू ज्यादा सोवत हो। का भा? उ एक काम करा, हम चलत हई खेते में और फटाक से चाय नाश्ता बना के लेके आवा। ई कहा कि अच्छा भक्त जना बाबू तोहे ना देखे ना भाई, हमही मारन कहियो लात, हम गिर गए नीचे। गेहूं काटे गए का? हाँ, गेहूं काटे गए, तू चाय नाश्ता फटाक से बना के लेके आवा। अब हम चलत हई वहाँ खेते में लेके आवा। और देखू, हाँ, फिर दोबारा जिन सोई जाऊ। हाँ, ठीक हाँ, ठीक, लेके आवा। करे टनटनवा। अरे का हो भैया? तोहरा की ना गेहुआ कुल टनटना गया है रे एकदम का। अरे भाई, ये तोहार मजाक करे का आदत अब जात ना है। मजाक करे ना, देख एकदम खर्राई गया है देख। अरे, ए भैया हो, हाँ। एकदम देखा अब गेहूं काटे जाए हो बा, और एनन की रोज सवेरे गाड़ी 10 लात मार के गेहूं एक जल्दी कटवावा। लात ना, अब आज एके चाहे जैसे भी रात दिन में काट के पूर गिराए देबै, ठीक ना? हाँ। और त ई बताओ, ई कैसे ने माह लाए है गोजिया में रे? उ हम कहे ना कि ऐसे ही लगा रहे तो पता चले गेहूं काटे जात है। अरे सारे आओ, आओ, चल, चल, ओहरे से काट जाए ने। अब यही से काट जाए ने। यही से। चल, यही से काट, तब तक उहउ आए, हर से उ काटे। दबाओ, हंसी बता। ए भैया, उ पतोहिया कहाँ गई हो? उ आवत। अरे, ओका भी दे बोले, चाय नाश्ता पानी बना के ले। बाबू बने ना जल्दी हक भाई रे, गड़िया धोए हक ना? धोए बिना उसे धोए चलाए भी। अच्छा, बहुत सही करे। चाहवा पनिया काहे लिया ना? हाँ, हम कह लेके आवे के। हाँ, चल कटवाओ, कटवाओ। ए, कटवाओ, कटवाओ। वही में लगा रहे हो, निकाल के काट। ए भैया, हमारी माया कहा जो ना, ऐसे, ऐसे काट। नहीं, गोजिया निकाल के धर, नहीं बहुत वजन हुए। काट, चल, काट, चल, चल, काट। अरे राम, अरे राम रे, अरे सारे खूंटिया धस गई रे। अरे का भा हो भैया? अरे बाप रे, खूंटी धस गई रे माई रे। अरे मोरे बाबू, नरमकी नरमकी गड़िया में मोटकी मोटकी खुटिया घुसाया मोरे बाबू। अरे मोरे बाबू, अब कैसे हगबा पदबा? अरे मोरे बाबू, तोहर भैंस जैसे करियई गड़िया, कैसे खुटिया लमकी घुसाया मोरे बाबू, मोरे बाबू। आज कल मजाक करे की आदत ना आई गे, आय? अरे मोरे मैया रे मैया रे बाबू, बे गड़िया में हमरे खुटिया धस गई रे बाबू। आपन बदलवा हमसे लिहा बाबू, आपन संती खुटिया हमरे गड़िया में धसाया बाबू, हमरे चिकन की गड़िया में खदबुदई खुटिया घुसाया बाबू। अरे भोसड़ऊ वाले, गेहूं काटे आई आज कटता काइन भोसड़ऊ वाले, तो नन का नौटंकी बाने लाल चाचे के। काट सारा जल्दी जल्दी गेहूं, देखत है पानी बुन्नी समय आवत है, कुल भीज जाए कि नहीं? हाँ राजू, अब करता टन टन भाई, जवन बात बोले की सरवा। अरे राम रे राम, करिया हो सरवा टूट गए इतना काटत काटत। और ये बच्ची, हाँ? अरे, ये पहले बताओ, तोर मेहरारू अबहीं तक लेके आवते हो चाय नाश्ता रे? पूरी खेत देखत है, कट गए। अरे, तो का राजू हमें मारता था हमेशा। हम दे रहे हैं ना। तू यार, काहे के मारत है बिना मतलब की, तो तोहरे लगई बा ने। अच्छा, ये बतावा, अबहीं तक ना चाय नाश्ता लिया एकर मेहरारू, हाँ? अरे, एकर मेहरारू चाय नाश्ता ना लिया, तो घरा चल के देखबा, तो यही एके का मारत है। सही कहा था, चल, चल, आज देखी का है, चल। अरे राम रे, बड़ी घाम लगा। हे, ए बच्ची, हाँ बाबू। एक काम कर, तै जो चाय वाय लेके आ, चला, तब तक हमने यहाँ बैठा जाए, आवा। हाँ, चला, चला। अरे, अरे सरवा, ई तो ताला लगा हो इनमें। अरे बाप रे बाप, वाह, सोई बाबा तक, धत तेरी की। अरे हमरी मैया रे मैया, ये तो पूरा भरपूर नींद एकदम मार रहे हैं। बार महारानी, हे महारानी। बोलो सेवक। सेवक? अच्छा, ये कहा तो हम पैरवा वरवा दबाई देई, हाँ? दबाई दे। मस्त नींद आवे जौने। हाँ, सेवक, दबाई दे। अच्छा। ए कक्का, बाऊ, हियाँ आवा। ई बात हम तोहार पैरवा दबा देत हई। ठीक लागत ना? बहुत। हाँ, हम जानत रहे, ठीक लगबे करे। हम जानते हैं। ए कक्का, बाऊ, अब ये सेवा करे के लाभ उठाए ले। मीज दबाए देता नहीं, महारानी सोई है। भोसड़ी वाले भी देखा। सारे तोहरी के नाई हमने मेहर बसुआ है का रे? का रे सरवा, पगलाई उगलाई गए का रे? पगलाई नहीं है, एक काम करा, चुप रहा, इन्हें सोवे दे, यहाँ से उठा के ले जा, इनका गोबर में सोवा दे। चला, सही कहा थे। तई लेके जो, तई सारी हम ना लेके ये बाबू, अकेले हम ना उठाए पाब, तुम वही पकड़ा राजू। अरे पकड़ ले, क्या काहे राजू, बड़ी नींद आवत हाँ, बाबू। गोबर हाँ, सही कहा थे। तहू धर, एक हाथ तहू धर, तो ले चल, धर, धर, आज इनकर महारानी। हाँ, चल, ले चल। भाई, का खाओ, खात रे, कुल खलवा, इहे खात लागल, ले चल। आ, कक्का, बाबू हट जा, बाबू हट जा। No, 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 no. हाँ, बहुत मस्त करता है। बाबू, बाबू, चला, चला। अरे सब, हम सब यहाँ आइए। हैं? ये बाबू, मीठ लागत कि नहीं आई? अरे सारे मीठ है, लेकिन थोड़ थोड़ खट्टा का करबो, है। जौन खाई बा, वही खा पिए का है? अब कैसे हुआ चली गए? हाँ, महारानी की तो नींद पूरी होइ गई। खुल गया आँख? नींद तो पूरी होइ गया, बढ़िया से गद्दर दस सुते हो तो पूर होइ जा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ऐसे पूर ना, कहाँ से कुआ में के सुता ऐसा? हम, ए बाबू, हम सब का, हम सब गेहूं काट के आवत हैं। हम तो गेहूं काटे गए रहे, वही चावल सुनो ना। हम सब थोड़े जानते हैं, हम तो अब सोचते खाना चली, अब मिले, खाना वाना बना, बजा लेके आवा। खाना वाना नहीं, पूरा बना के। ए, ये, ये। खाना काहे ना बना? हमें का कहे रहा का? अरे बाप रे बाप। हे भाई, सोरे के कह रहा रे? कब कहे रहा? अरे हाँ भाई, कह गए हैं 2 घंटा पहले। अच्छा, कह गया हाँ। कहाँ है ये ना खाना साना बनावे के होता, तो कह गए। अरे हमारी माँ, एकरे भुलहु बीमारी का राम भाई, हम कह गए बाबू हो। कहो भाई, ये एकरे ही ना समझ में आवता। उन्हन गेहूं काटे गए, कुछ खाइए पिए जाए। तो हमें बताई जाए, चारे जाती गेहूं काटे। अरे, ये कौन बतावा ये वाली बात है? अरे हमरी माई हो। अब बताए ना, अब जो हाँ, तो चलती है, बढ़िया से नहाए धोए लेबै, ओकर बाद तब बनाए। हाँ, जो। हे बाबू, मैं मेहरारू न ए बच्ची, जानते हैं? इतना बताई दे। सारे नहीं ते, ई कुल एकरे काम है। हाँ? आज सारे अगर तै सही से ओके सिखाए होते, मारे होते पहले ही ने, तब करत। महारानी जी सो रही हैं। लेकिन वो का करे, ए बाबू, हम अभी मेहरारू न रखबे, तू ही रखा। हाँ? अपने नाम का ही। सरऊ के।